कान कहाँ चला गइन झिनकुआ के बप्पा। हाँ, हमसे कहिन जाइत है समोसा आने, अब अबहीं कान कहाँ रह गइन, आइन नाई। या झिनकू के बप्पा, झिनकू के बप्पा, कहाँ हो, हो भला भय, तू तो सुनबे नाई करते हो, कान कहाँ रहत हो? का होइ गे बड़की जिज्जी, आज बड़े जन के बड़े प्यार से गोहरावत हो, कौनो बात है का? बड़े जने कहूँ चला गा है का? अरे प्यार से ना गोहराई ललका बहिनी, तो का मार पीट के गोहराई? आय, इतना डांटे बोले तो वो सुधरिन है, और तोहरे लोग और चाहत हो आय आय बिगाड़त हो हमार घर, आय, कि हम उन्हें मारी पीटी, तोहरे लोग और आग लगावे चली आवत हो। अरे नाही हमार बड़की जिज्जी, हम ऐसा नाई सोचित बाटी दादा, तू ई कुल सोचो ना कि हम तोहरे घरे आग लगावे आइत बाटी, जानियो। अरे उ तो गोहरावत रहू तू प्यार से, तब हम पूछ लिहन कि का करे बड़े जन के गोहरावत हियो। देखो भैया बाबू, इनके लोग के पहिले जलन होए लागत है। झिनकू के बप्पा के हम प्यार से गोहराई तब जलन होत है, और गुस्सा गोहराई तब तो मने तकलीफ होत है इनके लोग के। भतरा काटो लोग आय आय मारत ही, हमार घर फोरे लपटियान रहत ही। हो, तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना, हो, तेरे संग प्यार मैं नहीं छोड़ना, चाहे तेरे पीछे जग पड़े छोड़ना, तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना। अरे का भे रे कलुआ, के तोरे संगे प्यार में छूट जात बा, त जौन गाना गावत है दिन भर, 24 घंटा कौनो काम नाई रहत है तुहैं। हाँ, जब देखो तब लहरियाने रहत है दहिजरुक पूत नहीं के। हे आओ, कहाँ है हरिया, आओ। आइत है बड़की अम्मा, आइत है, ये कुछ काम करत रहन, बस पहुँचते है तोहरे लगही। तब और बताओ ललका, कैसे आए परिउ तू, देखाए परिउ दादा, आज तो कहियो आवत जात नाई रही, बड़ा दिन होइ गे तुहसे मुलाकात भए। हे बड़की जिज्जी, हमरे भैया के बियाह परा बाय ना, तो वही में एक ठो दुइ ठो गीत गावे के रहा, तो उहे जौन तू गनवा गाए रहियो, काहे देत लोगवा गारी बता दा बबुआ वाला, उहे वाला गनवा तनी हमें बताए देतियो, तो हम जाइत जब, तब वही गाइत है गनवा, तनी भर सीख लेइत तो हमरहू आई जात। अरे तो यमे है कौन बात है, इतना दिन से तू सीखी नाई पायू गाना? थोरे गाय के बताए दो बड़की जिज्जी, हमरे तनी कहूँ कहूँ भुलाई जाइला, हमरे आवत नाई, जनते हो, पढ़े लिखे हम हई नाई। अरे राम जी से पूछे, राम जी से पूछे जनकपुर की नारी, बता दा बबुआ, हो बता दा बबुआ, लोगवा देत काहे गारी हो, बता दा बबुआ। राम जी से पूछे हो, राम जी से पूछे जनकपुर की नारी, बता दा बबुआ, हो बता दा बबुआ, लोगवा देत काहे गारी हो, बता दा बबुआ, लोगवा देत काहे गारी हो, बता दा बबुआ। वाह रे बड़की अम्मा, वाह, तू तो हमहू से बढ़िया टॉप क्लास के गाना गायू। ई गनवा कहाँ बड़की अम्मा सीखे रहे हो तू? नाई जनते कलुआ, जब हमरेन के गाँव में पहिले हमरे जब रहेन, हमरेन के बियाह हुआ नाई भय रहा ना, तब जब बारात आवे ना, तो हमही गोहरावत रहेन सब गावे कत्ती, और बड़ा बढ़िया बढ़िया गारी हमरे आवत रहा, खप गारी गरियावत रहेन खाना खाए जब बैठे सब बराती लोग। तब और कौनो गाना सुनाओ बड़की अम्मा। तो सुनिए गाना और रहा। अरे हथिया न लायो, घोड़ावा न लायो, हथिया न लायो, घोड़ावा न लायो, धतवा चिया रे आयो ए छिया। ई कौन गाना बड़की अम्मा? भक, हमरेन के यह कुल आवत रहा, यह कुल गावत रहन। तोरे कोनो गाना हो तो सुना बढ़िया। अरे कम करा ना ये राजा, कम करा ना, कि कम करा ना ये राजा, कम करा ना, तू ता पिया तारा बिसकिया राम, तू ता पिया तारा बिसकिया राम, पियल का तनी कम करा ना, तू ता पिया तारा बिसकिया राम, पियल का तनी कम करा ना, कम करा ना ये राजा, कम करा ना, कम करा ना ये सैया, कम करा ना, तू ता पिया तारा बिसकिया राम, तू ता पिया तारा बिसकिया राम, पियल का तनी कम करा ना। तू ता पिया ताड़ा बिसकी रम, पियल का तनी कम करना। कलुआ रे, दहिजरा के पूत कौन का हमर के आज पकड़ पाएन त पटक के मरी मुराई जाई है, दहिजरा के पूत नहीं का। हाँ, रोज रोज इनके वरहन आवत, हम परेशान होइ गए बाटी। बड़की अम्मा, हमार मम्मी हेरती बा, बचाए ले हम्मे। काहे रे, कोनो बेजा कह के आए है का? बेजा तो वैसन कोनो नाई करे रहन बड़की अम्मा, पता नाई काहे हरदम हमरे पीछे पीछे परी रहती, हरदम मरई पिटाई करती। हाँ। तोहार खटिया निकरे, तुहे भगवती माई लूट के लेके जाए, तू यहाँ आज बैठा हो, लुकान हो, हाँ? काहे ते झगड़ा करे रे फुलगेनवा से, काहे करे? ओकर माई आ कर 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 हमसे झगड़ा करती बाय। हाँ, तो हम बैठ के गाना गावत रहन तो काहे हमें का दिक्कत है? तो धई दियन दुई हाथ ओन्ने। दहिजरू के पूत नहीं के, वसे हरदम जब देखो तब लड़ते रहत हो, लड़ते रहत हो। हाँ, ओकर माई आही कर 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 झगड़ा करत ही, यक्को मिनट ओकर मुंह नाई बंद रहत है, मुंह पान पान से गारी गरियावत बाय, भतार काटी नहीं के हो, आई के। और तू दहिजरू के पूत वही फुलगेनवा के पीछे पीछे हरदम 24 घंटा रहत हो। कौन जरूरत है मारे, झगड़ा करे, लड़ाई करे के तुहे? तो हम काहे करेटवा कल्लू बल्लू कहते हैं, कहिए तो हम पीटे बन्ने औरो मारब। ना कचवाओ कलुआ, ना कचवाओ, हम मैं जान ले, नाई तो पटक दियब हम, इहो नाई डराब कि हाँ, कि लड़का परिका हो, पटक दियब हम मरी मुराई जाबो, इहो जान ले। तोहार रोज रोज के वरहन आवत आवत हम होइ गई परेशान बहुत, जान लियो। हमें बहुत तंग ना करो, नाई हम पटक देब एक दिन वही लागे खत्मे होइ जाई, जान लियो। आ का बेटउआ के ऊपर तनिके घरी भड़के लागत हू, उहो तो वैसे बाय, फुलगेनवो कम थोड़ी न बाय। हाँ, नाई तो छोड़ो, जाए दो, जरी तो खेल वेल जा बा। और जा वहीं तोर बप्पा कहाँ है, लाला के दुकनिया समोसा आने गए रही, अभी आई नहीं, पता नहीं कहाँ है। जा जल्दी तो, जा लेके आओ समोसा तो। अरे बाप रे बाप, बड़के बप्पा समोसा आने गए हैं, हमें तो पता ही नहीं रहा, ई बात तो पहले बड़की अम्मा बतावे के रहा ना। लौटि आओ कलुआ, लौटि आओ। आ जाए दे दखिनहा, तुहूँ बाटिउ लड़िका के चक्कर में बाझी रहेलू, आपन तुहे काम करे के चाही, हरदम ओकरे बेचारे चक्कर में फंसी रहेलू तुहूँ। फुलगेनवा कम थोड़ो नी बाय, वहू के मना रहत है तबे जात ही लड़त ही, जानियो। उनरे दोनों करत है प्यार, तू नाई जनतिउ। तो उन्हन कर कहियो तकरार, कहियो प्यार, कहियो झगड़ा, कहियो लड़ाई, ऐसे चलत है। उन्हन के चक्कर में ना पड़ो, जानियो। सही कहो मोर बड़की जिज्जी, इन्हन के चक्कर में जे रही तो होइ जाई पागल। अब भवानी परे जाए, हम आए रहन गीत सीखे कत्ती। अब बड़की जिज्जी एमहे बाझ गई, कलुआ दखिनहो बहिनी गुस्सा के आई गई। चलो अब बाद में सिखब, आइब जिज्जी संझा के तोहरे घरे।